चली बहिनी, अबही टाइम भा होई, अबही टाइम भा होई झिनकू के बप्पा के। चली बूढ़ा सेवा सत्कार कइ दी, जब झिनकू के बप्पा चला जइहैं, तब फिर इनसे बुढ़िया से काम लेबे हम। ए अम्मा, ला मुड़वा झाड़ के बांध दिया त। कहाँ से सूरज भगवान पूरब से पच्छि होइ गए, हमार मुड़वा झाड़ के बांध दीहैं। हाँ, इतना मोहाए कहिया से लागी। नाही, नाही, रहै दियो, हमार मुड़वा ना बांधो, हम बांध लेबे। अरे बुढ़न, जब कही त बता बन्हवाई लियो, नाहीं मोटका का इतना गर्ज नाहीं परा बा कि तहार मुड़िया बन्हिया, गोड़े दबइहैं, कुछ ना करिहैं मोटका, सगरो काम तुहीं से करवइहैं। अरे झिनकू बप्पा आवत बाटे, यही से कही त बा कि कहा ना हला बांध दिए, तौने वनके शक ना हुआ जाए वाला है सहरे, जौने छोड़ी के चला जाए, आ नाही त तहरे चक्कर मा सहर कहर ना जइहैं। जब हुए जब कहो कि सहर चला जाओ, त कहिहैं हमरे माई के के देखी। अब सेवा सत्कार करब थोड़ बहुत, त देखिहैं त कहिहैं हाँ, हमार मोटकी करती है, तब पे चला जइहैं छोड़ी के। हमार बेटवा है, तब त हमार गत करन ढारती हऊ। आज हमार बेटवा ना रही, तब हमार का होई? हम कैसे जियब दादा? हम तो यह सोच सोच के पगलान जाइत बा। लिया बांध दिया दादा। अरे अम्मा, बड़ा चीलर देखाती है तोहरे मुड़वा में, कहियो कंघी नाई लगौती का? बूढ़ी जगह के बार बार बांधत बा, हमार जैसे तैसे कटा जात बा, ऐसे कटी जाई। हाँ भाई, आज दिया के हमार जीव खुश होइ गए। हमार मोटकी हमरे माई बड़ा सेवा कर दिया, अब कई ढारी हम नाई रहब तब। ए माई, अब हम ना शहर जाए के प्लान बनाई लिहन है, बैग वैग पैक कई लिहन बा। अब शहर जाई त माई 2-3 महीना में लौटब पैसा वैसा कमाई के। तब तक तू घरे आराम से रहू और मोटकी सगरो काम करी, एक्को काम वाम ना किहू। अब मोटकी रे, खाना माई के कुर्सी बैठाए दिहे और कुर्सी पे खाना दिहे, हाथ गोड़ दबाए दिहा किहे, कपड़ा लत्ता धोए दिहा किहे, कौनो चीज का माई के दिक्कत ना हुए दिहा, आ हम पैसा भेजा करब, ठीक बा? अरे का कहत हौ झिनकू के बापा, हमरे जियते जी अम्मा काम करिहैं, अम्मा काम कराई दियब, हम त जब तक हई तब तक अम्मा काम नाई कराई दियब। तू आराम से जाओ शहर कहरे, आराम से जाओ, चार पैसा कमाई देबो तब घर दुआर न बन पाई। अरे भैया, का बताई, भीतर के मार दहिजरे जानत है, हमरे ऊपर जौन बीतत बा, जौन बीती त हम ही जानित है। तुहे का बताई दी भैया, जौने जाबो त सहरौ न जाबो, टेंशन लिहे रहबो, हमें के छोड़ के न जाबो भैया, नाई बताई, जाओ तू शहर भैया। ठीक है माई। हाँ भैया, जाओ तो चार पैसा कमा भैया, तरक्की करा, आगे बढ़ा, हमार टेंशन ना लिया भैया, हम तो बूढ़ पुरनिया, हमार जैसा तैसा कट जाई, तहार मेहररुआ है, यही देखभाल हमार करबे करी, हम कवन चीज का टेंशन बा। चलो अच्छा भाई, बुढ़िया झिनकू के बापा सामने पोल त नाई खोलिस। अच्छा माई, त हम बैगवा लइके निकरी त बा, आओ आराम से रहियो, कौनो चीज का टेंशन आओ ना लिहो, खेती बाड़ी घर दुआर कुछ ना टेंशन लिहो, खाली तो बैठ के खायू और डुडुआयू। अरे भैया, अब का डुडुआ के समय बा, डुडुआ के समय तो खत्म होइ गए। या बुढ़ंचा, ध्यान रखे रहा, जैसे झिनकू के बापा निकरिहैं बर्तन परा बा, माज झाड़ियो, झाड़ू लगाई दियो, कपड़ा धोई दियो, अतना काम कई दियो, तब बैठियो कुर्सी पर। ठीक है दुलहिन। ए माई, तब हम जाइत है और अपन घर दुआर देखियो खाली बस। हाँ। चला झिनकू के बापा, चला, चला पठाए आई, आओ टेंशन ना लियो, तोरे माई हम ध्यान रखब। हाँ मोटकी, तोरे ऊपर तो हमार भरोसा हइया है कि हमरे माई कौनो दिक्कत ना हुए दिए बेटा। अबहीं ले तो हमार कम बुरा दिन रहा, आज से और बुरा दिन शुरू हो जाए। ए बुढ़िया, अब रोई धोई बंद कर, ठीक बा? बर्तन लाग धरी बा, पहले बर्तन धो, फिर चल के झाड़ू मारो, कपड़ा झाड़ू धो। यहाँ बैठ के रोना धोना ना डाले रहो, केउ मर वर नाई गा है। चलो, बर्तन लाग धई देना, ओका पूरा माज ढारो, नाई ढकेल दे कुर्सिया पर से, गोड़ वोड़ टूट जाई, जाने रहियो। अरे बच्चा, माजित बाय, काहे इतना हमरे ऊपर जुलुम ढावती हऊ? दोष ना केहू के बाटे, दोष ना केहू के बाटे, दोष बा करम के, ए विधाता हो, भाग लिखिला कवन कलम से, ए विधाता हो, भाग लिखिला कवन कलम से। नाही बहू हमर हिया, बेटा हमर दूर बिया। नाही बहू हमर हिया। अरे बुढ़ंचा, अबहीं तू बर्तनवे माजत हऊ, झड़ुइया कब मारबू, कब कपड़वा धोइबू, हाँ? जल्दी जल्दी माजो, हथवा गोड़ा में या जांगन नाई बा का? लुंज होई बा? जल्दी जल्दी माजत हऊ कि नाई? अरे बहुरिया माजत है, अब इतना जोर जांगर हमरे नाई रही गा बा हाथे में। हाँ, हाँ, बुढ़ंचा, खाए दाई थरिया पियलत ही तब नाही, अउ माजत दाई जांगर नाई बाटे। जल्दी से बर्तन माज के हटाओ, झाड़ू लइके आवत हई हम। लिया बहिनी, माज धोए दिहन, चली झाड़ू मारी। हेलो, झड़ुइया ले आन, झड़ुइया मारो। आ चिक्कन बहारी बुढ़ंचा, चिक्कन बहारी। ई नाई कि ऐसे हर वाला बथवर बहार के धई दिए, हाँ। अरे तोहरे जैसन पतुआ भगवान केहू के ना दिए, केहू के ना दिए। ए बूढ़ा, हम जात हई बैठी थे, आ जल्दी से झाड़ू मार के चली जाए कपड़ा धोए लाई। ठीक है। हेलो, कपड़वा ये लाग धई दिया है। तू बुढ़ाबो भतार काटो, तू बुढ़ाबो। तोहरा जवनिया ऐसे धरा ना भई, तोहरा लड़के बच्चे तोहरे आगे उतरिहैं, परघटिहैं, तब मजा आई, अबही नाई। चली बहिनी, कपड़ा धोर लेके आई, बड़ा जोर हाफा छूटत बा, कहिया अभिया कटा जात बा। अरे बहिनी, यह हुआ, याले नहीं भगवान बटुआ लिए थे, तब नीक रहा। हाँ, ये जंजाल से तो नीक रहा। बहिनी, आज हमरे बुढ़ऊ बड़ा याद आवत है। हमरे बुढ़ऊ रहत रहे तो हम रानी अस रहत रहन, कौनो चीज का हमें दिक्कत परेशानी नहीं रहत रहा। जब से हमारे बुढ़ऊ राने हैं, तब से ही हमसे मोटकी इतना काम करवावत है कि एकदम नौकरानी बना के धई दिए बा हमें एकदम से। का बताई? जिंदगी से जंग जीत लेते हम, साथी अगर तू साथ हुआ तो, साथी अगर तू साथ हुआ तो। 3 महीने के बाद। बड़ी जोर से पियास लाग बा भैया, चली तो बहिन अलग पानी पी लिया भाई, तब चलबा घरे। थोड़े दूर घरो बचा है, अब कितना दूर है यह है। अरे ये बूढ़ी माता, तू काहे कपड़ा धोत हो? आय, मने तोरे घर में बिटिया पतोह ना आए हैं, बूढ़ पुरनिया होई के लइके इतना कुले कपड़ा बैठी है। बहुत जोर से बूढ़ी माता पियास लाग रहा हमरे। आओ बचवा, आओ, आओ, हम चलाई दिए थे, पी लियो। इता जैसा हमरे माई का आवाजिया लागत बाटे हम्मे, ई हमार माई न लपका करती बा। आवा भैया, आवा, पनिया चलाई दी, पी लियो, आओ। अरे हमार बचवा बनवारी आई गए हमार भैया। अरे हमार लल्लू, तुहैं अगोरत रहन, तोहरे आवे के आस में हम जियत रहन हमार बच्चा। आई गए भैया, जियरा जुड़ाई गए भैया, जियरा जुड़ाई गए। तई उ कुल छोड़ माई, पहले ये बताओ, तई कपड़वा काहे धोए बैठी है? मोटकी कहाँ है? मोटकी नहीं कपड़ा धोए पावत है? अरे भैया, हम काऊ बताई तुहैं, जब से तू गयो है तहार मेहररुआ हमरे ऊपर इतना जुलुम ढावत है कि हम काऊ बताई। कहे नाई कही जात बा भैया, एको दिन हमें आराम से बैठे नाई दिहिसी, दिन के दिन हमसे काम करवावत ही भैया। चल माई, पहले तो उठ, कपड़ा छोड़, अब यहाँ मन ही मोटका धोइहैं कपड़ा। चल उनका हम पहले चर्बी झार ली, हमरे बूढ़ पुरनिया महतारी से काम करवावत ही मोटका ना, भैंसियो, भैंसिया से बैठी बैठी खाती। चल, सोचे रहन कि चली तो कमाए धमाए के आइब और चार पैसा लेके आइब, और हमरे ना रहत महिया हमरे माई केतना सताइन ही। अरे भैया, रहाई दियो, नाई मोटकनी हमरे ऊपर बिखाई जाई। अब माई ते काहे टेंशन लियत ही, हम हैं ना, चलता हूँ। ए मोटकी, मोटकी, बाहर निकल तो, बाहर निकल तो तुका हम बताई। अरे हमरे झिनकू बप्पा आई गयो। का भय बो झिनकू बप्पा, काहे इतना गुस्सान है? अरे मोटकनौ भैंसियो, तुहैं हम अपने माई के सेवा सत्कार करे के छोड़ के गए रहन कि हुआँ हमरे माई से काम करवाओ कहि के गए रहन? आय, तुहैं हम ई बोटा यस का करे पालित बाटे? कौने दिन रात खैती तू बाटियो? आय, हमरे माई से इतना काम करवाई है? अरे झिनकू बप्पा, हम का करवाएन है? हम तो कुछ नहीं करवावत रहन, अम्मा कुर्सी बैठा रहत रहन, पूछ लियो चाहे। अरे मोटकनौ, अब तहार दाल ना गली, अब ना गली, अब हमार बेटउआ आई गए बा। हाँ, बहुत तू हमें भूजी जा रही हो, अब ना जार पैबू। अरे दादा, बुढ़िया तो हमार कुल पोल खोल दीस, तबे तो भड़का है झिनकू बप्पा, तबे हम सोच नहीं पावत रहन कि काहे इतना भड़का है। अरे मोरी मैया रे दादा, ई दहिजरी पूत अखिया फोर दीस बपई।